अरे का बे कलुआ, स्कूल काहे नाहीं गए तैं? अरे हमार साइकिलिया खराब रहन बप्पा। तोहई मारत मारत सरऊ तोहार हम शरीर तोड़ देबई। जब घूमे टहरे के रहत है, गली गली दौड़े के रहत है, तोहार साइकिल सही रहत है, स्कूल जाए के टाइम पे तोहार साइकिलिया बिगड़ जात है। अरे यही के मारी कहित है कि हमका एक नई साइकिल दिवा दियो। अब जब कबाड़ सबाड़ साइकिल लियो बा, खराब तो होबे करी। अरे जब हम तोहरे के नैया रहन न बेटा, 10-10 किलोमीटर हम पैदल जात रहन स्कूल पढ़े। यहीं बगले तोहार स्कूल बाटे, तू साइकिल लेके नाहीं जाए पावत हो। अरे बप्पा, तू टेंशन मत लियो, एक दिन हम पढ़ लिख के तोहार नाम बहुत रोशन कर देब। कक्षा 3 में तू तीन बार फेल हो चुका बाटा, चौथी बार तोहार हम नाम लिखाए बाटी। गाँव में पूरे हमार इतना तू नाम रोशन कर देहा, अब कितना करबे? देखा भैया, ऐसन कोनो कारनामा मत करा कि हमार पूरे देश में नाम रोशन कर दे। अरे बप्पा, हम स्कूल में फेल हो गवा रहन, ओमन हमार गलती थोड़ी नाई है। अरे तब केकर गलती होए? अरे यही जान लियो बप्पा, स्कूलवा वाले हमसे इतना प्यार करत हैं, इतना मोहब्बत करत हैं, सोचत हैं कि कल्लू स्कूलिया छोड़ के जाबे न करे, तबे बार बार हमका फेल कर देत हैं, ताकि कल्लू पास न हो पावे, हमेशा हमारे ही स्कूलवा में पढ़े। खाली पेट भर के खाना खाए लेत हो और पूरे गाँव में लफंगई करत हो। तोहरे के नैया हम रहन न, हमार नौकरी लगत रहा नौकरी। अरे बड़के बप्पा, ई सब कहानी हमके मत बतावा, ई सब कहानी हम बहुत सुने बाटे। अरे केहू कहत रहन हमसे कि हमार फौज में लगत रहा, केहू कहत रहा हमसे मास्टरी में लगत रहा, केहू कहत रहा कि हमार पकड़ पकड़ नौकरी लगवावत रहे। ई सब घिसी पिटी कहानी हम बहुत सुने हैं। बम्बई में जा जाए बोरी ढोवत हो और कहत बाटा कि नौकरी लागत रहा। अरे हमार नौकरी लाग रहा, हम छोड़ दिहन। छोड़ दिहो? अरे काहे छोड़ दिहो? अरे छोड़ दिहन। अरे छोड़ दिहो? अरे काहे छोड़ दिहो? अगर नौकरी ना छोड़े होते तो आज ये दिल्ली बम्बई जाके बोरी ना ढोवे के पड़त। अरे बदतमीज, अपने बाप से जबान लड़ावत है। अरे काहे बेचारे कितना परेशान करत हो? तोहरे लाड प्यार का नतीजा है, बेचारा बेचारा करे रहा तू, एकदम से सरवा बिगड़ गवा है, एकदम से सारा निकम्मा हो गवा है, ना पढ़त लिखत है, ना ही कुछ करत है। अरे निकम्मा नाही, बाहुबली, बाहुबली। अरे ई निकम्मा के एस है, जौन पूरा के पूरा घर चलत है। तू तब बम्बई चला जात हो एक महीना के लिए, फिर चला आवत हो, एक साल घरे बैठ के खात हो, तोहार तो कमाई कुछ जनाबे नाही करत। आय, घर चलावत है, ई कैसे? अरे एकरे बारे में तो यही कलुआ जाने कैसे चलावत है। अब बप्पा तू कमात धमात तो हो नाही, अब कोनो मेर चलत है घर और का। अरे तोर बात हम कुछ ठीक से समझत नाही है। अरे का कहा चाहत है तैं? अरे जब हम संझा के टाइम झोला लेके जात हैं तो समझ जाओ कहाँ जात हैं हम। अब पैसा कौड़ी तो तोहरे पास रहत नाही है, अब हमार मजबूरी है कि तनिक उल्टा सीधा काम करी। संझा के हम जाइत है, एक झोला सब्जी भर के लेके आइत है, अब कोनो मेर घर दुआर चलत है। अरे कहाँ जात है तैं और कहाँ से ले आवत है? जब पैसा कौड़ी तोरे पास नाही है तो ई सब्जी कहाँ से आवत है? अरे हमरे पास पैसा कौड़ी नाही है तो का हुआ? अरे हमरे पास खेत नाही है तो का हुआ? हमरे खेते में आलू टमाटर गोभी नाही है तो का हुआ? अरे दूसरे केहू के खेत में तो बा। अरे बाबा बस कर, बस कर। अरे तोर बात हम समझ गयन, तबे हम सोचत रहन कि आखिर ई कलुआ इतना खर्चवा चलावत है कहाँ से? बतावा, घर के पूरा खर्चा चलावत है, इतना कुल जिम्मेदारी संभारे के बाद बेचारा घर में ऑनलाइन मोबाइल से पढ़त है। अरे मोबाइल के चक्कर में ना रहो महारानी, अरे ई सार पबजी खेलत है, पबजी। अरे नाही बड़के बप्पा, अरे जब से कोरोना खत्म हुई हुआ तब से ऑनलाइन पढ़ाई होत है, तब से हम ऑनलाइन पढ़ित है आज तक। अरे हाँ हाँ, जब ऑनलाइन पढ़ाई होत है तब ऑनलाइन नौकरियो लाग जाई, यहीं घरे बैठ के ऑनलाइन नौकरी करो। अरे हाँ तब और का, धीरे धीरे देख लिया सब ऑनलाइन हो जाई। अरे हाँ हाँ, तब ऑनलाइन तोहें खाओ के मिल जाए, ऑनलाइन खा लिया भर जाए तोहार पेट। तू ता बेचारे के हमेशा धइ के एकरे चक्कर में पड़ा रहत हो। एस तो अबे छोट के है, छेके रहत हो एकर जी तू। अरे ई सार तोहें छोटा लागत है। अरे एकर कारनामा इतना बड़ा बड़ा है, सुनबू तोहार होश उड़ जाई। अच्छा, ऊ कैसे? अरे ई सार इतना कलाकार है, ऊ दिना छेदी काका जात रहन आपन गेहूं पिसावे और ई रास्ता में मिल गया तो कहत है, "दा छेदी काका, तोहार गेहूं हम गुप्ता खिया रख दे।" तो हम दे दिहन, कहतन, "ठीक बा बेटवा, लइ जा रख दे।" ई सार का काम करेस, गवा बनिवा खिया बेच के पैसा कौड़ी ले लिहेस और छेदी काका के समोसा के दुकान पर लियाई गवा, छोला, चाउमीन, समोसा अपनो खास, ओनहू के खूब खियास। अब जब छेदी काका जइहें आपन गेहूं ले, तब पता चली कि उनकर गेहूं तो गइन नाय बाटे, ई सार पूरा बेच खाए नाय बाटे। अरे राम रे राम, करे दहिजरा के पुतवा। अरे तो हम का करी अम्मा, वो हमेशा हमसे मजाक करत हन। अरे वो तो जहिया जइहें छेदी काका पिसान आने न, वो दिन पता चले न कर का हुए। अरे का बताई अम्मा, हमार जीव बहुत कचुआ रहन, बहुत। अब उ दिना राहे में मिल गयन, तो लेहे रहन मूड़े पे गोहूँ, हम कहन कि द, हम रख दे तोहार, हम लइ गयन आपन बेचि नायन। दुकाने पे हम लियाए गवा रहन, हमहू गए और उनहू के लियाए गए, हमहू खूब झारे, उनहू खूब झारन। अरे बहुत खुश भवा रहन। इनकरे साथे कल्लू ऐसन खेला खेले बाटेन न, अब अपने जिंदगी में कब्बो मजाक न करिहैं हमसे। अरे मजाक के बात करत हो, हमसे बोलिहैं ना, मजाक के बात तो बहुत दूर बा।